बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। सास बनी आलू, ननद बनी भाटा, सास बनी आलू, ननद बनी भाटा। बाबा गोभिया के फूल होई गए, बाबा गोभिया के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। सास बनी टेबलेट, ननद बनी टिकिया, सास बनी टेबलेट, ननद बनी टिकिया। बाबा पेटवा के कैप्सूल होई गए, बाबा पेटवा के कैप्सूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। सास बनी डीएस, ननद बनी क्रोसिन, सास बनी डीएस, ननद बनी क्रोसिन। बाबा हमरे बिकासूल होई गए, बाबा हमरे बिकासूल होई गए। बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। सास बनी आंधर, ननद बनी लंगड़ी, सास बनी आंधर, ननद बनी लंगड़ी। बाबा हथवा के लूल होई गए, बाबा हथवा के लूल होई गए। बाबा गुलरी के फूल होई गए, बाबा गुलरी के फूल होई गए। हाँ जिज्जी, बड़की गोड़ धरत ही, पाँव लागी। देखत यह बड़की जिज्जी, कैसे गुदुरी फरी है। कहिया से तुमसे कहत रहन कि गुलरिया पाकत ही होए, पाकत ही होए, लेकिन तू हमार बतिया मनते नाही रहू, कहत रहन ना। हाँ हो दखिनहा, बतिया सहिए कहत रहू बहिनी। तू तो हइये यहाँ भत्तर तीन, लेकिन काव करी बहिनी, यह जानत यहाँ पनिया देवा ऐसे बरसत रहा जैसे बहिनी असाढ़ लगाए रहा। यही नाते घरा से निकरब नाही हुअत रहा। फिर यही बहिनी खिचड़ी उचड़ी आए गे, नचकाए गे, वहमा बहिनी चली गए नहावन वहावन का, तो बहिनी यही नाते कहाँ यहरिया आए नाही मिलत रहा। हाँ जिज्जी, बतिया तो सही कहत है, लेकिन हे बड़की जिज्जी, अपने सब आवई तो हई गुलरिया तूरे के ताई, खाए के ताई। अस नीक नीक गुलरिया लाल लाल पाकी है जिज्जी, जैसे कौनो लीची ऊची, जैसे कौनो काला जाम मिठाई एकरे आगे फेल है। कितना महर महर महकत है जिज्जी, बहुत सुंदर गुलर महकत है। कि तो सुने न रहन भाई बाबा गुलरी के फूल, कि तो आज हमारे जिज्जी भाई गौनई तो सुनाए के जान लिया, एकदम मन मनसुहन कइ दिही। और गुलरी खाए के जान लिया कि हमरे सब एकदम गुलरी भई जाबे है। जान लिया कि जौन है खात बने बतावत न बने भाई, हमरे सबसे कैसे हमरे सब बयां करी। अब भैया बहिनी तोहरो सब देखत हा कवन मेर के गुलरिया लदी है, जैसे एकदम बिच्छ बियानी है भैया। तोहरो सब अगर खाए खोए ना आवत जाए भैया, हमरे एकदम गाँव में एकदम पियड़ है, जान लिया ही खड़ंजवा पे। हमरे गुलर के भैया छिछवा लियदरी भय रहत, पुट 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 भैया, सारा दिना पुर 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 गिरा करत है। आ खाए खोए ना भैया तो झोरा ओरा बोरिया ओरिया ले आवत जाए, आ तोहरे सबका भर दियब तूर के हमहूँ जिज्जी हरे मिलके। आ हे भैया, आज मेन अच्छी बात तो ई है, आज हमरे सब चोरी वोरी करे ना आए बहरिया नहीं, आज हमरे सब साझा होई के खाए बहरिया नहीं। अरे, ई का कहतिया हो ललका भतार काटो, चोरी करे ना आए बहरियानी है? आय आखिर का ई आपन पियड़ा है, दूसरे के हम तूर के नाय लई जाती है घरा का, बाकी खात तो है है, जाना चोरिये करती है भतार काटो, और कहती है कि जौन है चोरी नाय करत ही। ए लेनी, चोराए के पेलती हूँ है, ऊपर से कहती है चोरी ना आए। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, ललका जिज्जी की है आदत खराब लागत है, खायो जाए पदनियायो जाए, खायो लिए और कहाँ कि चोरउबो नाही भैन। ये है इनके आदत बहुत खराब है, लेकिन काव करें, ये अपने आदतिये से एकदम गैताली है, ये इनमें गलती ना है, इनके सहुरवे में गलती है। अच्छा तो हे जिज्जी एक बात यह है, लेकिन भाई तू गारी तोहरे महन पर हाथ गरियावा ना करा भाई, गारी वारी नीक नाही लागत जिज्जी। अब एका खाते तो हई, आखिर पेटवा ईमानदार है, खावे तो करब, एका कवन चोरी कहत है। अब भैया बहिनी तोहरे सब देखा जा, भौजी हरे तोहरे सब देखत यह। अब बतावत जाई चोरी आटे, अगर जौन है गुलर फरी है, अब आजकल गुलर के पूछत है, अगर खाए लेवे और पेट हमार भर जाए तो एमा कवन दिक्कत है? कोनो चोरा चपरा के अपने घरे थोरो लइके जात है, अगर अपने घरे लइके जात होई तो उ तो जौन है चोरी छिछोरी रहबे भय है, लेकिन चोरा ओरा के ना ले जात है, ना आज कोनो झोरा झंडी लाई है, ना कोनो जौन है झौली झौआ लाई है, तो जनता है तोहरे सब। तो भैया अच्छा तोहरन सब बताओ जाए कमेंटवा में कि चोरी आए कि ना आए, कि जौन मोटका जिज्जी कहत है उ बात सही आए। हाँ बहिनी, तो जौन ललका कहत है ना, ई बात एकदम सही है। अब फैसला अब पंचो तोहरन सबके हाथे में है, और तोहरे सबके हाथे में बताइ देत ही, फैसला तोहरन सबके हाथे में है। कमेंटो में लिख के बतावत जाया कि केहू के पेड़े मा आइके अब भर भदूर के, भर कठौता के नर्री ले ठूस के खाए लिए और घरे के न लेके जाए, तो कहो भैया ओका चोरी नाय कहते? बताओ जाए कमेंट में लिख के। तो तनी एके फैसला करा जाए। तो अभी फैसला आपे सब करिहैं, हमरे बस के तो बहिरे है। हमार बात तो ई ललकी भतार काटी माने ना, तो भैया तोहरन सब एका समझाए दिया जाया। हमरी जान तो चोरी ना है भैया, लेकिन चला कौनो बात ना ना। अच्छा चला भैया, तो ठीक है भैया, बड़ी बियर हुअत है, बहुत देर से घरा से बहिरे आन ही। ठीक है ना, तो अब तो हमार चले के जून होइ गया है। अच्छा तो हाँ भैया बहिनी, चला ठीक है, आज का वीडियो ना हमार यहीं तक रहा। अगर वीडियो ना पसंद आवा होए, नीक लाग होए, तो जौन है एका लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर देहा। ज्यादा से ज्यादा वीडियो ना का शेयर कर दिया जाए अपने व्हाट्सएप पर जाए के। शेयर बहुत जौन है एकदम सरल और बिल्कुल फ्री रहत है सब्सक्राइब, तो सब्सक्राइब कर ले जाए। हे भैया घंटिया जरूर बजा दिया जाए, ठीक है ना? हाँ भैया बहिनी, ऐसे अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के ताईं अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का सब्सक्राइब कर लिया जाए, ठीक है ना? ताकि जौन है जैसे हम वीडियो ना डाली, टक्के आप सबके लगे सबसे पहले पहुँचे। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त अर्चना कार्टून कॉमेडी टीवी की वीडियो जो है देखते रहिए। फिर मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।